वाह जिज्जी, देखो कतना सुन्नर सुन्नर करौंदा फरा है। अरे जिज्जी, हम कही तो टूरी लीन जाए, चुप्पे चुराए चुराए लई चला जाए, एक एक तसला भरी भरी के। और जो है कि पुरबहा का ना पता चले के चाही, चलो अचार बनावा जाए, भरी भरी के खावा जाए बढ़िया। देखा भैया बाबू, अरे हम पंचे चोरी करे जाइत करौंदा के, का करी, मजबूरी है, खट्टा खट्टा खाए के मन अचार। बताया ना पुरबहा से, थोड़ा भरी भर लिहे जाई, थोड़ा बना देब, आपो लोग का दे देबे, आ जाए हमरे पंचन के घरे। ए जिज्जी, कतौ ऐसा ना करो कि तुम चढ़ जाओ ऊपर, आ हम दखिनहा नीचे बिनी, आ तुम ऊपर से टूर टूर गिराओ। चलो चढ़ी थे ललिका, हमका तो बहुत साल होइ गई बियाहे, पहिले कबो पेड़न पर चढ़ा करी थे, आदत तो है नहीं हमार आदत ही, मगर चलो चढ़ी थे, कोशिश जरूर कर लई थे एक बार, कहूँ गिर गिरा ना परी। अरे वाह बड़कई जिज्जी, तुम तो चढ़ी गई। जिज्जी और फुन्नी पे चढ़ो, फुन्नी पे, यहाँ ऊपर ज्यादा करौंदा दिखाते और ऊपर चढ़ जाओ थोड़ा। अच्छा, अब इतना चढ़ा रहे हो तो हम चढ़ जाए तो गिरी तो हाथ पैर हमारे टूटी जाए हैं। करौंदा खाई हो तुम सब जने, मेहनत करी खाली हम, बड़ी चालू हो। Up, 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 up. हाँ चलो, दुइ जने बिना, हम टूर टूर, देखो हाथ पहुँचेगा हमार। सारे टूरी लई। करौंदा वाली बगिया ना जइबे राजा, करौंदा वाली बगिया ना जइबे राजा, करौंदा वाली बगिया ना जइबे राजा, करौंदा वाली बगिया ना जइबे राजा। अरे यही बगिया मा ससुर जी का डेरा, यही बगिया मा ससुर जी का डेरा। हम बार बार घुंघटा ना कढ़बै राजा, हम बार बार घुंघटा ना कढ़बै राजा। अरे यही बगिया मा जियठा जी का डेरा, यही बगिया मा जियठा जी का डेरा। हम बार बार परेदा ना करबै राजा, हम बार बार परेदा ना करबै राजा। हम बार बार परेदा ना करबै राजा, हम बार बार परेदा ना करबै राजा। करौंदा वाली बगिया ना जइबै राजा, करौंदा वाली बगिया ना जइबै राजा। चलो अच्छा, चलो जिज्जी, टूरो, देर ना करो, नहीं कौनो कौ आ जाई तो फिर पकड़ी जाबे हम पंचे। अरे वे दखिनही, हमार गटई ऊपर करत करत हमार गटई पिराए लागी। हई जा पैठा करौंदन मा। हाँ, आपन आपन पीरा सब कौ बतावत। कहू गटई दर्द होला, कहू हाथ दर्द होला। हम अतनी मेहनत से ऊपर चढ़ियन करौंदा टूरी, खाए का गपर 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 सब जने हैं। मेहनत करी कुल हम। अच्छा जिज्जी, ऐसा करो, तुम टूरी लियो जतना टूरे क हुए बच्ची, आ टूरी के चलो घर का। और यहाँ है तो फिर दुइ तिहाई तुम ले लियो, एक तिहाई हम पंचे ले लिया भाई। जरा जाए, जतना तो करौंदा न टूरे है, वतना इनके ताना ही सुने, जब देखो जब। घुघुटाहो को देखो, घुघुटाहो को कैसे खुसुर फुसुर करी रही। चाहे जब होई, चाहे जब होई ललका जिज्जी, चाहे जब होई, कौनो न कौनो जब टूरे का या हिस्सा बांट का नंबर I, त ई मोटका जिज्जी कुछ न कुछ, कुछ न कुछ वजह से लगाइन देती। अब हियाँ दूसरे के सामान में यहाँ बताओ, इनका लड़ाई सूझी है नहीं कि जल्दी टूर लिए, जल्दी लेके चले घर का। तुमका ना घुघुटाहो, तुमका ना कच्चे चबा जाबे, कच्चे। काहे हमारे घर के बारे में चुगली कर तू, काहे? एक बात जान लियो मोटका जिज्जी, तुम्हरे घर के बारे में हम कुछ नहीं बतला लेन। चाहे जिज्जी से पूछ लियो, ललका जिज्जी से। आई बड़ी, हम कुछ कहबो नहीं बनबे तुम्हरे घर के बारे में। यहाँ चन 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 करी रही। करौंदा करौंदा नहीं टूरिन, चनचना ऊपर से रही, उतर के चली आई। नाही कुछ तो कहे हो, हम ऊपर से ध्यान लगा, कान लगा के सुनी रहन। ललिका तुम बताओ का कहती नहीं खुसुर फुसुर दखिनहा हमारे घर के बारे में? जल्दी बताओ, नहीं झोटाना पकड़ पकड़ अब्बे दुई जन का हम पटकबे ऐठे। एक बात जान लिया मोटका जिज्जी, करौंदा दिया और चाहे भाड़ में जाओ, तुम्हरे बारे में यहाँ दखिनहा हमसे कुछ नहीं कही। बवालनी, बहुत बवाल बनाऊ तू तुम। खाली कहू बतला देख लिया है, तो इनका लागी कि हमरे घर के बारे में कुछ न कुछ बतलाती। हम जाए, जाए बता दिया बजाए, बता दिया बजाए पुरबहा से कि तुम्हरे करौंदा में यहाँ चोरी करती हैं मोटका जिज्जी। चलो ललका जिज्जी, चलो चली। हाँ? तुमका भगवती माई लूट के लई जाए, यही चोरी में यहाँ तुमहू शामिल रही हो। अबे कहाँ चोरी करेन, ये का करौंदा गिरायन है अबे, जा बता दिया जाए। खुदा लइके आई घुघुटाही बोलाए बोलाए, और ऊपर से जा रही शिकायत करे, का भगवती माई लूट के लई जाए। आज के बाद जान लियो, तुमका कहूँ ना लई जावे घुघुटाहो, कहूँ जाए के होई, कहूँ जाए के होई, हम खुदा चली जावे अकेले। तुमका दुई जन का जरूरत महीना मा। हाँ, न लइ जाए। पूरा गाँव नहीं उड़ौना मारे। सब मेहरिया भरी पड़ी। कहू को बुला लेवे, बजारे चली जाबे, हाटे चली जाबे, खेते चली जाबे, पाते चली जाबे, नेवता खाए चली जाबे। तुमका हमार जरूरत नहीं, मगर तुम्हरे साथे हम कहूँ ना जाबे। बिना बात के कटी मरी रही, बिना बात के, न कौनो बात न चीत। भैया बाबू, अरे आप लोग बताओ, जब हम पेड़े पे चढ़ी रहे ना तो ई दखिनहा खुसुर फुसुर, खुसुर फुसुर कुछ ललिका से कहती रही, हमरे घर के बारे में ना कहती रही कुछ? आप लोग कमेंट करके बतायो। बस कि या घुघुटाई बहुत, बहुत चुगलखोर, बहुत परपंचिन है। दूसरे घर के बारे में यहाँ बहुत मजा लेत भैया, और बहुत। अगर हमरे घर मा झिनकुआ के बाप से हमरे से लड़ाई होत है, तो ई दोनों के दोनों फाटी परी है मजा लिए खातिर। इनका निपटे दिए मोटका के, इनका आगे करो। अब बुढ़ौना आ गवा, अब इनका दिया दो चारी। अरे दुलहिन, दुलहिन, करौंदा टूरे आइब का? माने बताओ भले, दो जने खसक खसक के हुआँ बैठिन फंसाइन हमका। बेटा, अबे तुमका मजाक सिखाई थे ललका दखिनहा, रुकी जाओ। अरे काका, छेदी काका, अरे तुमका पता है, हम जाइत रहने ऐसी या गली के बजारे, देखेन ललिका दखिनहा टूरन जुटी करौंदा। हम कहन लाओ देखी, इनका थोड़ा हड़काई वड़काई, नहीं तो ई तो सब झोरिन डरती, वो तो कहा हम रुकी गए ना। छोटका मंझिला, कम से कम तुमका पूछे के तो चाहत रहा, हैं? कि टूरी लई कि ना टूरी लई, पूछे जांचे से कौनो मतलबे नहीं ना। अरे बुढ़ौना तो आँखिन फोड़ डारिस ललका दखिनहा के। मोटकनो तुमका भगवती माई लूटि के लई जाए, तुमसे तो हम घर मा मिलबे। अच्छा छेदी काका, हम चलित है, अब हमार काम होइगा। जाओ ना बिटिया दुलहिन, जाओ तुम अपना भर का करौंदा लइ लियो, जाओ। आखिर तुमहिन तो कवही करे, थोड़े बहुत टूर ले जाओ, जाओ। मजा आ गवा, मजा। देखो करौंदा, करौंदा मिल गए। आ ललिका दखिनहा कुटवाई दी ना। बड़ी आई ना घुघुट्टा हो, हमरे साथ खेल खेले चली रहे। पा गई प्रसाद।